कानपुर से लइके पूरे अवध क्षेत्र के, लखनऊ, पूरे देश के खबर लइके आई आई। अवध और आसपास के इलाकन में आज प्रशासन, कानून व्यवस्था और न्यायालय से जुड़ी कई बड़ी बड़ी अहम घटना चर्चा में बनी रही। कतौ इनामी आरोपी गिरफ्तार भा, तो कतौ तहसील प्रशासन में बड़ा फेरबदल भा, कतौ अदालत में महत्वपूर्ण आदेश सुनावा गा। तो आओ पहले संक्षेप में, फिर एक बाद विस्तार। तो हम सुल्तानपुर से शुरुआत करते ही खबर के। तो भैया पहले संक्षेप में सुन ल्या। जसवंत सिंह हत्याकांड में 25,000 रुपया के इनामी आरोपी प्रधान मान सिंह गिरफ्तार होइ गए। सदर तहसील सुल्तानपुर में लेखपालन के कार्य क्षेत्र में फेरबदल, एसडीएम उत्तम सिंह के आदेश जारी भवा। अवैध गांजा बरामदगी में मामला जौन रहा है, कोर्ट पुलिस सख्त भय, एसपी अमेठी के 7 दिन में कार्रवाई के निर्देश जारी किहे हैं। राहुल गांधी मानहानि मामला में सुनवाई टली, अब 25 जून और 29 जून का तारीख महत्वपूर्ण है भैया। एकरी बाद अब विस्तार से सुने। सुल्तानपुर के शिवगढ़ थाना क्षेत्र में भिटौरा गांव में 28 अप्रैल 2026 का जसवंत सिंह मामला वाला के फरार मामला चलत रहा है। नामजद आरोपी प्रधान मान सिंह का पुलिस आखिरकार गिरफ्तार कर ली। पुलिस के मुताबिक आरोपी के 25,000 रुपये के इनाम घोषित रहा है। मुखबिर के सूचना पर शिवगढ़ पुलिस शंभुगंज चौराहा पहुंची और घेराबंदी कई के आरोपी के पकड़ लिहिस। गिरफ्तारी के बाद आरोपी के न्यायालय में पेश कई के आगे कानूनी कार्यवाही शुरू कर दीन गए। पुलिस के कहना है कि अपराधियन के खिलाफ अभियान ई जारी रहे। दूसरी खबर आई जाए भैया, सदर तहसील में लेखपालन का कार्य क्षेत्र वाला। तो सुल्तानपुर सदर तहसील में प्रशासनिक व्यवस्था मजबूत करे खातिर लेखपाल के कार्य क्षेत्र में व्यापक बदलाव कई दीन गया है। ई बात के जानकारी एसडीएम उत्तम तिवारी द्वारा जारी कीन गए आदेश में कहा गया है। कई राजस्व हल्का में और ग्राम के जिम्मेदारी बदल दीन गए। प्रशासन कहना बा कि कदम से राजस्व कार्यन में पारदर्शिता बढ़े, लंबित प्रकरण के निस्तारण तेजी से होए और जनता का बेहतर सुविधा मिल सके। एकरी बाद नवीन आदेश तत्काल प्रभाव से लागू हो गया है, इस चीज की जानकारी भे बा। तीसरा नंबर, गांजा बरामदगी मामला में कोर्ट पुलिस के ऊपर सख्त होइ गई बा। सुल्तानपुर के विशेष एनडीपीएस अदालत से एक महत्वपूर्ण आदेश सामने आए बा। अदालत अमेठी पुलिस द्वारा गिरफ्तारी प्रक्रिया में कथित नियम न पालन करे गंभीर टिप्पणी किहे बा। मामला मतलब लगभग 1 किलो 80 ग्राम गांजा बरामदगी से जुड़ा बा। अदालत का कहना है, गिरफ्तारी के दौरान भारतीय संविधान और बीएनएसएस के निर्धारित प्रावधान का पालन उचित ढंग से नाय कीन गया है। यही आधार पर अदालत जौन बाटे पुलिस का रिमांड आवेदन खारिज कई के आरोपी के निजी मुचलका पर रिहा कई के आदेश दिहिस। साथे संबंधित उप निरीक्षक राजेश सिंह के खिलाफ 7 दिन के भीतर प्रशासनिक कार्यवाही और रिपोर्ट प्रस्तुत करे के निर्देश एसपी अमेठी के दे रहे हैं। तो भैया, ये बहुत जबरदस्त एक्शन है कोर्ट के। चौथी खबर है, राहुल गांधी मानहानि मामला में सुनवाई टल गया है। सुल्तानपुर जनपद में राहुल